पछोरि के रखी दई, एक महीना फुर्सत होइ जाए, रोज रोज पछोरे के परत है, बिने के परत है। अउ का, दिने मइहाँ पछोरि बिन के धर दीन करो, काहे से कि संझा कइहाँ तुम पंचा बिने बुने बैठत हो, तो कंकर पत्थर बनाई डरत हो, कम से कम पछोरि बिन के दिन मा साफ करके धर दियो, अपन जौने धरे रहे, जब मन होए जब डाल लियो। वह तो सासू अम्मा हम कहा एक टंकी यही मइहाँ भरि के धर दई, पछोरि के बिन के अच्छे से, आ राती बिराती जब मन होए जब डार दिया अपन। नहीं, नहीं, ठीक करे, सबेरे सबेरे अपन पछोरे बैठी गए। सासू अम्मा, चाह दिहिन मंझिला? अबे कहाँ चाह पानी लइके आई है? इनका खाना बनावे के नंबर रहा त दिन बिताए देती, चाह दिहे मइहाँ, खाना त बड़ी दूर के बात। का अम्मा नर्रा में जुटी हैं? ले ला आन चाह। जब देखो जब नर्रावै करिहैं बुढ़ंचा, पी लिया जा, ढकोल लिया जा चाह। देखा तो इनके जबान कैसे कतरनी है चलत है। मने चाह लइके आई तो सूधे मुँहे नहीं कहा तो पी लियो, पी लियो, ढकोल लियो। यहाँ सहूर सीख के आई मइया बापन खिया से। और छोटकी कहाँ का गए? वही से कह दिया पी लिया, तोहूँ पी लिया, तो काम धंधा करत जा। का जानी कहाँ का गई, कहूँ फरती हुइहैं बाऊ। पी ले पतोहिया, पी ले तो चाउर पछोर। पी लिया सासू अम्मा, अच्छा पी लिया, गुस्सा ना, पी लिया। आवा बैठत जा, पी लिया जा। हे बड़की जिज्जी, पी के देखा, आज इलायची इलायची सब डारि के कुतर के बनावा है, देखा त पी के। हाँ, हाँ, बढ़िया तो बनावत है चाह। बहुत नीक स्वादिष्ट चाह बनाइस ही। सासू अम्मा, पी के देखा जरा। हाँ, ठीक है तो बनाइस ही। सासू अम्मा, कही तरहन पौवा भा, यही छोटकइवा जौन इलायची है, यही मंगाए के रखी दे मीठी वाली इलायची, तो वही मइहाँ अदरक के साथे कूची दिए दुइ ठे इलायची, तो बढ़िया चाह बनत है। देखी तुम्हारी पी के बड़ी तारीफ होत है। ठीक है तो बनाइन है, लेकिन बड़की जिज्जी के बराबर ये टेस्ट नहीं आइ रहा, उन्हीं का चाह बनाई के बात दूसरिन रहत है। नहीं तारीफ कर सकतू तो तारीफ सुन तो सकतू है कम से कम कि हमार तारीफ सुनब तुम्हारे हजम नहीं होइ रहा। नहीं, नहीं मंझिला, वैसी बात कौनो नहीं ना, वो का है ना कि मतलब भाई जौन जइके हाथे के नीक लागत ज्यादा तो ओमे तारीफ करे के कौन बात है। बड़की जिज्जी के हाथे के चाह थोड़ा ज्यादा टेस्टी लागत है। नहीं, नहीं, आज मंझली नीके बनाइस है, जौनी तना बड़की पतोहिया बनावत वहाँ टेस्ट आइ रहा। Thank you सासू अम्मा। बहिनी, कुछ ज्यादा ही तारीफ होइ गया हमारी मंझली जेठानी के, मन मा देखो गुलगुला फूटत ही। सासू अम्मा हमारी तारीफ कबो न करिन होइहैं, जौने दिन हमार नंबर रहत खाना बनाई का। अरे तो नीक बनावत जइहे तो तारीफ करबई, जब नीक न बनइहे तो का तारीफ करबई? चल अच्छा पी लिया जा, नहीं चाह सेराइ जाई सबके। हेलो। बिटिया। हाँ नमस्ते मम्मी। नमस्ते बिटिया, नमस्ते। अउर बता का हाल चाल है? बस मम्मी चाह पीत सबेरे सबेरे बैठी, बताओ काहे के तई फोन करेउ? कही तरहन बिटिया कि आज बहिनीवा के तोरे विदाई करवावे क है। आ 10-15 जने अइहैं अपन, जौन है दुबारा चाला फेरा करवाई दीन जाए। तो 10-15 जने अइहैं तो तोहिका तो पता है घर मा केउ खाना वाना बनवैया नहीं तो आई जाती अपना, तो काम धंधा का आराम होइ जात है, अकेले कैसे संभरबई? अच्छे, अच्छे मम्मी, चला कौनो बात नहीं, बताई दिया सबेरे सबेरे तो ठीक है। चला मम्मी, हम सासू अम्मा से पूछ के बताइत है। ठीक है बिटिया, पूछ लियो, जस हुआ बताओ। सासू अम्मा, मम्मी फोन करे रही। हाँ, तब का कहते रही समधिनी? कहती हमें कि चली आती, 10-15 जने अनवैया आए रहे बहिनी के यहाँ। अब दुबारा का विदाई कहाँ भय बहिनी वत हमरे? तो वह कहती रही खाना वाना बनवैया केउ है ही नहीं ना, अपन तो मई है तो अपन बनाए बुनई डरी हवाई साथे अपन। हाँ तो ठीक है, चली जा मिनहा को करे। हाँ, हम का कही तरन मंझली जिज्जी? अकेले तुमका 15-20 जनन के खाना बनावे में परेशानी परी, न होते तो हमहू का बड़की जिज्जी के ना लिहे चलतू। आखिर अब कहीं गाबो नहीं बहन तुम्हारे नैहरे, अरे कहू तो अपने नैहरे घुमाए दियो। हे भगवान, अब का बताई, अब पहली बार जइहैं मान ली हमारे देवरानी जेठानी, तो हमरे मम्मी खर्चा तो लागी। हाँ, हाँ, ठीक है, तो कहा छोटकी पतोहिया, अरे कहीं अपने नैहरे घुमाई दियो छोटकी बड़की हुनका, इनके दुनन के नैहरे तो गई हो आई हो, अपने नैहरे घुमाई दियो। इनका कहीं लइ जाए के मने नहीं होत कि अपने नैहरे घुमाए देई। घूमत हम पंचे बहुत चाहित इनके नैहरे। अब भाई बड़ बड़वार मनई है, सुनीत है, लेकिन हमहू पंचे गरीबन कहीं घुमाए दी अपने नैहरे। बड़की दीदी, ऐसी कौनो बात नहीं ना है। उ का है ना कि अब का बताई, बड़ बड़वार मनई तो हइये हमरे नैहरे वाले। का कौनो हुआ कौनो चीज में कमी है? लेकिन वैसा मौका ही नहीं आवा कहियो। अब बहिनीवा का बियाह भवा तो अपने हियाँ सब कटिया वटिया चलत रही, तो तुम पंचे गाबे नहीं भाई, हम इमरजेंसी में फिर बियाह करिया नहीं। गाबे का मंझली जिज्जी, एको बार बोलौतू, कहतू कि हमरे नैहरे चलो, तब्बे तो मनई जाई, जब कहबे न करिया तो कैसे मनई चला जाई? ई तो और इज्जत उतरवावे में जुटी है। नाहीं, नाहीं छोटकी, ऐसी कौनो बात नहीं रही। ऊ ई मारे नहीं कहा ना कि कटवही चलत रही, या घर मा हियाँ थ्रेसरिंग वेसरिंग के जरूरत रही गेहूं मा, तब कैसे कहि देती, खातिर हम कहबे नहीं भवा फिरी। हम जौन है पिंकी पापा दुई जने चले गए न फिरी। अरे तो अब कौन मंझली जीजी कटवही लगवही निरवही कुछ होत है? अब तो खेतन का काम निपटि गवा है, अब तो जाए सकी तुम्हरे नैहरे। सुना है तुम्हरे नैहरे मइहाँ जई कमरा है, जई कमरन में एसी लगी है। बड़ बड़वार मनई कहतू जई जने जात हैं, तुम्हारी मम्मी जौन है कि कम से कम 2-2 हजार की साड़ी देती, जेको पहली बार जात है। अरे हमहू पंचे पहली बार जाबे तो बढ़िया बढ़िया साड़ी पउबे। का बताई बहिनी, ये हमार देवरानी मानी ना बिना जाए। हाँ बहिनी, बड़बत्ती तो खूबे हाँकित है, लेकिन हमार महतारी बाप जस कंजूस हैं कि पूछो ना, कहाँ चवन्नी न निखरे उनके हाथे आवे लागे दुई जनी तो। का बताई अब हम। चला फिर कहीं मौका आई, बियाह शादी परी, अबे हमार छोट भाई है, जब बियाह हुआ होई तो फिर चलत जाए। अब इहमा का जइहे बिदाई विदाई मइहाँ, अब 10-15 जनन के तो खाना बनावे के हम बनाए चुनाए ले अबे। हाँ, शादी बियाह हुए तो नीको लागत है, यहाँ मनई कहे कि जौन है कि का जानी कतने जने आए गए हैं, अच्छा नहीं लागत भीड़ भड़क्का। ऐसने 15-20 जने में छोटकी बहनी के जौन है कि ससुरिये के रही हैं सब। का मंझिलऊ जिज्जी, तुमका लइ जाए का मन ही नहीं ना। लिहे जा पतोहिया घुमाए ला, इनका सबका नैहरे तोरे घूमे के मन, घुमाए ला। नाहीं, नाहीं सासू अम्मा, रहै दियो, इनका लइ जाए के मन ही नहीं, सत्तरी बहाना करती हैं। का जानी जैसे हमहिन पंचन के खाना ना मिली हुआँ। अरे रुका के थोड़े रात ही, संझा तई लौटि आवा जाई तुम्हरी बहिनी के विदा कराए के। लिहे जा पतोहिया, लिहे जा सबका, घुमाए ला जा अपने नैहरे। अरे ती वहाँ तोरे नैहरे मा एसी वेसी लागी हैं, तीन चार कमरन मइहाँ अपन जइहें, एसी वेसी का हवा ले अइहें सब। हाँ बहिनी, हमहू जिंदगी में कबो एसी वेसी में रहेन नहीं, चली हमहू हवा ले आई, चल देखी तो कौनी बिध की एसी होती है। अब काव कही काव ना कही, सब जिद बांध लिहिनी। चलो अच्छा, अब सबका घूमे के मने है तो चलो। सासू अम्मा तुम्हरी खातिन खिचड़ी उचड़ी डार दीन जाए, खाए ली हम पंचन का चलाई दिया, नहीं हुआँ अनवैया आई दे खाना पीना बनावे खाई। ई देखा, हमसे पहले यही तैयार होई गई। हमार टेंशन ना लिया, जात जाओ, एक दिन की खातिर हम बनाए खाए लेब खिचड़ी, जाओ। तुम्हरी मम्मी बोलाइन है तने शौक से तो जाओ। जा, ई छोटकी के घुमा ला, हम न जाबे, चौर ओर पछोरी थे, जाओ। नहीं, नहीं पतोहिया, तुहूँ जा, छोटकी जाए रही साथे घूमी आना, ऐसा मौका बार बार ना आई। हाँ बड़की जिज्जी, तुमहू घूमी आ जाए, नहीं तो अब की तो मंझिला कही दीनी हाँ चले कहीं, हाँ एको दई कहबो ना करिहैं फिर दोबारा। नहीं, ऐसी कौनो बात नहीं। चलो बड़की जिज्जी, तुमहू चलो। चला फिर, नहीं मनतू तो चलो। हे भगवान, का बताई, पहली बार तो जाए रही। हमार मम्मी तो कुछ दियाबो लेबो ना करिहैं, माँ बड़बत्ती तो बहुत हाँके है ना। हमरे नैहरे में पंखा ठेकान नहीं ना, अब हाँके है नहीं एक बड़बत्ती की हर एक कमरा में एक एसी लागे। चला फिर फटाफट तैयार हुआ, चला, चला। जल्दी जल्दी चली आओ, बसा पकड़े के हबे। हम का कही तरह छोटकी, आज बसे वसे टेम्पो वेम्पो मिली है ना, एक तो बड़ी घाम होई गवा है, आ जौन है कि तुम पंचे लौटी जातू, हमका निखर जाए देतू पैदर पैदर, हम अपन ताले ताल चली जाबे यह शॉर्टकट वाली रास्ता। बहिनी, आज चाहे जौन बहाना करे मझिला, माने वाली तो हम हई नहीं। तुम टेंशन ना लिया मझिली जिज्जी, अगर बस टेम्पो ना मिली है तो ताले ताल हमहू तुम्हरे साथे पैदर पैदर चल लिया बे, टेंशन ना लियो। बहिनी बड़ी जिद्दी नी हमार देवरानी, जतने इका टारे कोशिश करी थे बहिनी, ई तो जौन है कि बड़ी जिदे पकड़ लीस कि हमरे नैहरे जान के रही। टेंशन न ले, जब ना मिली साधन तो पैदर पैदर हमहू निखर चलबे। चलो बड़की जिज्जी, गावत बजावत चलतू तई। चलो, बस वस का इंतजार न करो, ताले ताल निखर चलो यही की, चलो। पल पल ना माने मोरा जिया, हाँ मोरा जिया, मायके की टिकट करा दो पिया। पल पल ना माने मोरा जिया, हाँ मोरा जिया, मायके की टिकट करा दो पिया। सासू हमारी बड़ी चाय की दीवानी, चाय की दीवानी हो, चाय की दीवानी। हाँ, सासू हमारी तो तुम्हरे नवैया अउते होइहैं, तुम्हार दीदी आवत होई, दुआरे ना बैठत जाओ, आइ जाए अचानक तब। ठीक मम्मी, हम भीतरे जाई, दीदी आवे तो फिर बतायो। ले मम्मी, दीदी आइ गई। मम्मी, ए मम्मी, उ का है ना कि हमारे दोनों जनी देवरान जेठान के घूमे के रहा, तो हम कहेन चलो। का जानी बहिनी, खर्चा में खर्चा अइसन है, अब कहाँ इनका हम खर्चा संभारी, अब कहाँ जौन है इनका लेन देन करी, कहाँ अपनी बिटिया का हम विदाई करी। का भा मम्मी? कुछ ना बिटिया, अब आई तो भाई अच्छी बात है, चलो वहाँ बैठा चले। ले बिटिया पानी वानी ले आ। ए मंझली जीजी, जौने कमरा में एसी लागा है ना, वही कमरा में बैठा चले, मारी गर्मी लाग गई आवत आवत। हे भगवान, अब कौन जवाब दई? अरे दीदी, हमरे घर में पंखा का ठिकाना नहीं ना, एसी तो बड़ी दूर के बात है, हम तो आज नाव पहली बार सुना है। लेकिन मंझली जीजी तो कहती हमरे मइके मइहाँ नैहरे माने जई कमरा है, जई एसी लागी ठंडा ठंडा कूल कूल करे वाली। का बात करतू दीदी, ऐसन कहि दीन होई हंसी मजाके में। चला वहाँ बैठा, चला हम भीतरे बयाना हाँके देत है। ले आ भीतरे बोलाए ला, यह कम थ्वारे है, बड़बत्ती हाँके दीस होई। चला दीदी बैठा, चला बयाना याना हाँके दई, चला आओ। का हो मंझली जीजी, अतना झूठी न बोले के चाहिए, मनई की पोल पट्टी खुल जाए तो जवाब न निखरे। अरे उ का है ना, पहिले लागी रही एसी, खराब होइ गई तो निखरवाई दीनी गई है। भाई नहीं, हमार पापा जौन है फिर से लाके लगवाई है, नहीं तो तुमहू चलवाओ, बैठा चले। वैसे तुम्हार तो स्पेशल कमरा है नैहरे में, वही में बैठा चले अपने कमरवा में। अब इनसे हम का बताई, एक ठे लइ दे तो कोठरी हमरे घर में। अबे तो बड़की जिज्जी चले के बेरी हमहू पंचन का 2-2 हजार की साड़ी मिली है। इनके नैहरे में जेकउ पहली बार आवत है, साड़ी 2-2 हजार की मिलती। दीदी होरी आई जा, नाश्ता पानी निखार दीना, बैठत जावा, आओ। हाँ, हाँ, काहे नहीं बहिनी, चलो। चल बच्ची मझिली, चलो। मम्मी कै बजे तक का अइहैं नवैया? बस नाश्ता पानी कइ लिए जा, बस आवइन वाले हैं। तुम पंचे खाना वाना की तैयारी शुरू करो, फिर अब तीन तीन जनी आइ गए तो जल्दी होइ जाई। हाँ मम्मी, यही खातिर तो हमें दोनों देवरानी जेठानी आइ गई कि फटाफट काम होइ जाए, टेंशन न लियो। चाहे 15 जने आवे आज, चाहे 20 जने, चाहे 25 जने, हमें बड़की जिज्जी आइ गई हैं तो खाना पीना बनाए में बहुत नंबर एक की हवी। बड़की जिज्जी, अबहिन तक का नाश्ता पानी नहीं आवा, लागत पकौड़ी अकौड़ी बनाए में जुटी। लिया दीदी होरी पानी पिया जा। इ त बतासा ही। आजकल के जमाने में पानी पिए के बतासा को दिया था। देखे बहिनी, हमरे नैहरे वाले इतना कंजूस हैं कि बताओ कुछ पनपिया म तिनी अच्छा मिठाई सिठाई रखी दिए, नमकीन समकीन अच्छा बिस्कुट रखी दिए, ई बतासा को दिया था आजकल के जमाने में, और बेइज्जती करावा करती है। खा लिया दीदी, हमरे हियाँ यह रीति रिवाज है बई, बतासा गुड़ अबे चलत है। हाँ, हाँ, काहे नहीं, लाओ खाई लीन जाए, तने प्रेम प्यार से दे रही छोटकी, ते रहाई दे, का कुछ न कुछ कहवा करत ही। का बड़की जिज्जी बड़बत्ती त अतना हकती मंझिलऊ, आय? ई बतासा के दिया ते, बतासा त अपने घर में हम पंचे नहीं दई थे, केहू आवत तब। अच्छा चुपाई मार, यही करे आई का हियाँ? हम जानी छोटकी एक्को बातन में पीछे ना हटी। का जानी तो इनका सबन कहिया काहे लउबई भई हो तुम? का करी मम्मी, जिद बांध दिहिन, नहीं तो लावे का परा, हमारा मन नहीं रहा लावे का। अच्छा ये मम्मी, चले के बेरी हमार लाज राख लिहिस तई। का लाज राख लई? आज हमरे अइसन खर्चा में खर्चा अनवैया आए रहे, तुमहू जन बवाल लइके बैठी हुआ है। अब इनसे सबन से कहि दिए पनपिया अनपिया कर लिए, जल्दी खाना पीना में जुटत जाओ, अउते हुइहैं अनवैया। तोय का खड़ी मुँह निहारत, जा भीतरे बैठी जाए। बड़की जिज्जी हो। हाँ मझली बोलो, चल पनपिया कइले खाना वाना बनावा जाए फिर। टेंशन ना ली मम्मी, खाना वाना हम सब जनी बनाए डरबे जल्दी जल्दी। हाँ बिटिया, वह कही तरह तिनी हाली हाली करवाए लियो काम धंधा, नवैया उते हुइहैं। वाह री मझिला, मड़बत्ता अतना हाँके टोकनी में यहाँ बतासा मिले हैं। हैं? घरन में एसी लागी है, कमरा पता ही नहीं, अंगना में बैठाए पारी हैं। कोठरी कहूँ कमरा देखाती नहीं इनके घर में। अच्छा पनपियाव कइले, ज्यादा बतकही न करू। का बोली, बोले ला का मुँह नहीं रहि गा हमारो। मम्मी, ए मम्मी। हाँ बिटिया। का कही तरहन कि तैयार कर दे सुनीता कहीं हम पंचे, खाना तो बनी गवा। बनी गा, बड़ी जल्दी बनी गा। आउ का, जेठनिया कहीं सब दयान है, अब बनाए नहीं समझो। तो तैयार कर दिए, साड़ी वाड़ी पहिराए के, अनवैया बाहर बैठी नहीं, उनका खाए पिए दिए जा दुई जनी, इनका तुम जाओ तैयार कर दिया जाए। निकी तन से तैयार कर दिया, साड़ी वाड़ी बांधे नहीं आवत है। ठीक है मम्मी, तुम टेंशन ना लियो, बढ़िया से तैयार कर दिया भाई। चलो, इनकी दोनों आई हैं देवरानी जेठानी, बढ़िया काम फटाफट कर दिहिनी। जा सुनीता, काहे रोतू? तुम्हार घर दुआर केतना नीक मिला, तुमका कौन दिक्कत है, परेशानी? अरे मोरे दीदी! जा अच्छा, बैना वैना बांध के रखी दीना है, हुआं जाए के अपन निखरवाए के बंटवाए दिए, नहीं खराब होइ जइहैं पूड़ी उड़ी। बस इनके विदाई होइ जाए बड़की जीजी, त हमहू सब जनी चला जाए। हमार त बस जू धारा है कि 2-2 हजार के साड़ी मिली है हमका। आई चुपाई मारा, 2-2 हजार के साड़ी खाती नहीं आई हो का? बिना मतलब की बातें करा करतू। अरे तो बड़की जिज्जी मिली है ना, जब कहती है तो मिलबे करी है 2-2 हजार की साड़ी। और केहू का फ्री के चीज मिली तो कहू छोड़ी? 2-2 हजार के साड़ी तो हमरे पंचन के मनसवा नहीं लइके दिहिन कहियो। हमार सास तो खाली 200-200 के साड़ी दे दिया था लइके। जिंदगी में पहली बार 2-2 हजार के साड़ी पहिरे तो मिली। चुपाई मारा, नहीं यह कहिहैं कि बड़ी लालचीनी है। जा अच्छा जा, इनका बैठावत जा जीप में यहाँ जाए। जौन है कि और ना आती है, दामाद बाबू वही जीप में बैठे हैं, जा। जा बहिनिया जाओ, आ कह दिया बहनोई से कि अब की हमरे ससुरे लइके आई हैं घुमावे, ठीक है? ठीक है दीदी। जा बिटिया, पाहुन इंतजार करे रहे, जा। जा बना रहा तनी दिया से रोवे पीटे में जुटी हो। कौनो तुम्हार बियाह थोड़ा है, दोबारा का विदाई आए होई रही, अब ससुरे हो आई है एक बार रोए पीटी के। मंझली। हाँ बड़की जीजी। कही तो रहन, अब तो बहिनियों विदा होई गई हैं, सब काम से फुर्सत मिल गए, हमहू पंचे चली निखरे के तैयारी करा जाए फिर। बवाल उलाए के बैठाइनी है, अब इनका ससुरिन का हम का दई दई? ओ बड़की जीजी, तुम पंचे चला, तैयारी बना, अच्छा बैग वैग लियो। अब हम जौन है कि कुछ जरूरी बात मम्मी से कह ले तो आई। हाँ हाँ, कौनो बात नहीं, कह लिए जरूरी बात। मम्मी रे, कहाँ दिया है इनका सबन का? कम से कम बोलौबे भई रहे, तो कम से कम बताया होतू एक फोन करके। अब बता, हमरे लगे ना साड़ी धारी है, ना रुपया पैसा है, हम का दे दई? बिना मतलब कहीं बोलाए बोलाए बैठाए। का मम्मी? अरे कहीं न कहीं तो कहू अउबे करते हमार देवरान जेठानी, तो का कहीं कुछ दियाबे न करतू? का दई, का दई बता, हमका का दई? 11-11 रुपया पकड़ाए दे, नीक लागी? हमरे जौन वहाँ तो दियाबे, लंतरानी तो बहुत हाँ क्या? हम थोड़े कहू के बोलाए ना है। मम्मी देख जाए बक्सावा में यहाँ जौनी सस्ती मा दिन साड़ी निकाल के दई दिए विदाई मा। हमरे लगे कौनो साड़ी फाड़ी नहीं तो हम दई दई? जौन है कि 11-11 रुपया दक्षिणा दई दिया, अपन लइके जाए तुम्हारी देवरानी जेठानी, तुमहू पकड़ाई दिया भाई। इतना हमरे लगे अपराध नहीं ना। 11-11 रुपयन का जमाना है मम्मी? मारे शुरू से लइके आखिरी तक का हमारी मार बेइज्जती करवाए ली है। तुम्हारी वजह से हमारी इज्जत ही नहीं हुआ था हमारे ससुरे में यहाँ। दान दहेज दिए होतू तो आज हमारे ससुरे में कुछ अलग वैल्यू हुआ था हमारी। तुम्हारे पंचन के ना कंजूसिन से तो हद पार है, हद। जब देखा जब नाक कटाए रहा तू नाक। हम थोड़े अपनी देवरान जेठान का लाई रहे ना, वो तो दोनों जबरिया नहीं है। कम से कम अब बता हमारी इज्जत रख लिया। देख बिटिया, हमरे लगे नहीं सबकी सीधी बात, ठीक है? हमरे लगे जौन जुरी जुहाई वह दिया, 11-11 रुपया पकड़ाई दिया, चाहे कहू का नीक लागे चाहे खराब। हाँ के रहन अपने ससुरे मइहाँ कि हमरे मम्मी, जेको हमरे घरे पहली बार जात है, 2-2 हजार की साड़ी धोती मिलते, यहाँ 200 के नसीब नहीं, 11-11 रुपया पकड़ावे वाली। तो काहे हाँ के तोरी गलती है ना, नैहरे का बखान अतना न करे के चाही कि मनई आवे तो सब भेद खुल जाए, मनई जितना बखान करे उतना चली जाए। ई तो तोहारी गलती है ना। आजकल के बिटीवन के सबसे बड़ी कमी यहाँ है कि ससुरे गई नहीं कि अपने नैहरे का बखान अतना कर देती, बड़बत्ती हाँकी देती है कि जरूरत से ज्यादा। अब फिर वही के नैहरे के जात तो सब पोल पट्टी खुल जात है। मने इतना हाँके जितना चली जाए, जितना तुम्हारे नैहरे वालन के सामा कासी हुए ना, उतना ही तुमका बोले के चाहिए। अरे मम्मी का बताई, अरे ना हाँकी ना इतना नैहरे वालन का बखान, तो हमारी हमरे ससुरे में और कौनो इज्जत वैल्यू ना हुआ है। इतना कहाँ हाँके रही तो थोड़ा वैल्यू हो जात है। रहा दिया मंझिला, रहा दिया, हमारी पंचन की ताई अपनी महतारी से लड़े के जरूरत नहीं ना। सब तुम्हारी पोल पट्टी खोली के पता चली गया कि तुम कतने अमीरी वाले घरन में रहते हो। अरे मोरी मैया, ई दुई जनी खड़ी सुनती रही का दादा? रहा दे मंझली, मम्मी से भी नहीं बोला जात है। चलो, बैग वैग ले आब। वाह वाह मंझिला वाह, समझ में आई कि जितना बड़बत्ती हाँका करतू ससुरे मइहाँ, आज सब तुम्हारी पोल पट्टी खुली गई। बहुत बड़ा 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 करा करतू है। घरन में बताई नहीं, जई कमरा जई एसी, हियाँ कमरे नहीं, एसी कहाँ से लगी है? माफ कर दिया बिटिया होरी, हमारी बिटिया तिनी के ज्यादा बड़बत्ती हाँकी दिहिस तुमसे सबन से। मम्मी, तिनी को ज्यादा नहीं, बहुत ज्यादा हाँकी दिन मंझिला बड़बत्ती। यही खातिर तब आए इनके नैहरे, हम कहें देख तब आई चले भला। एसी का हियाँ पंखा नसीब नहीं ना। कहीं ना 2-2 हजार की साड़ी मिली है, वही की लालच में चली आवा रहा है कि चलो 2-2 हजार की साड़ी पहिरे का मिली है, हियाँ 200 के नसीब नहीं ना। यही लिए कहा ज्यादा बड़बत्ती ना हाँके के चाहिए। तुम्हारी मम्मी के बात बिल्कुल सही है, जितना नैहरे का औकात रहे उतने बतावे के चाहिए। चलो अब मंझिला जा, बैग वैग ले आ जा, चलो विदाई की तैयारी करो। नाक कटाई ली है मम्मी हमारी देवरानी जेठानिन के आगे। जाइत हम बैग लइके, दोबारा कबो ना अउबे नैहरे। जतनी हमारी इज्जत रही सब घटी गई, मिट्टी मिलाए दी है। जाइत है मम्मी, जाइत है, अब कहीं ना अउबे मइके, ठीक है? धैर रखो अपन जायदाद धन दौलत है। तुमका बिटियन के इज्जत का ख्याल नहीं ना कि हमार मान सम्मान बढ़ाई दिए थोड़ा। ई का कहा था मंझली, यही तना अपनी मम्मी से बात करा जात है? तब का कही बड़की जिज्जी, का कही? का हमारे नैहरे में है नहीं ना, तनो नहीं कि वालेन का। यह नहीं सोचती कि बिटियन के मान सम्मान का बात है, लाओ अच्छा दइन दई, कौन रोज रोज केहू आवत हमरे घरे। चलो कौनो बात नहीं है, चलो। अबहिन त अपनी बिटिया का विदाई करा है, जौन रुपया पैसा रहा वही मा लगाई दीन, कहाँ से हम दई दई दई? ठीक है मम्मी, जाइत है, बाय बाय। आज के बाद तुम अपनी छोटकिन बिटिया का रास्ता देखा, हमारी कबो देखे ना मुँह। हाँ हाँ ठीक है, जैका गर्ज होई आई, जैका गर्ज होई ना आई, हमार छोटकी बिटिया बहुत हमारी किताई। अरे ई का कहा तू मम्मी? देख लिया बड़की जिज्जी, देख लिया, इनका कौनो फरक नहीं ना है। इनका बस इनका रुपया पैसा न खर्चा हुए, इनके माया इनके पास रहे बस। हमरी मम्मी हमसे तो कंजूसी से हद पार है। चलो बुढ़ंचा का अब का जवाब दियाबे? कहिया 2-2 हजार वाली साड़ी लाई देखाओ। माफ कर दिया बच्ची छोटकी, का करी, अपने नैहरे वालन के गीता गावत गावत बड़प्पन करत करत कबू थके नहीं ना। चलिए बुढ़ंचा से माथा पच्ची करी चले। वैसे बहिनी भैया होरी, आप लोगन का ई वीडियो के बारे में का राय है? हमार कहे का मतलब है, जतना नैहरे में हुए वतने हाँके के चाही ससुरे वालन के सामने, ज्यादा बड़बत्ती ना हाँके के चाही कि मनई जाए तो पोल पट्टी खोली जाए। वही हाल भवा आज हमारी मंझिला का यहाँ। ई खातिर कहत कि ज्यादा ना हाँके के चाही बहिनी होरी, जतना हुए उतना हाँके के चाही। आजकल की बिटिया कुछ ज्यादा उड़ी उड़ी है, इतना फिरा करती नैहरे वालन का लइके। और फिर बाद में यहाँ जब ससुरे वाले जात तो सब फिर पोल पट्टी खुल जात। तो बहिनी होरी, आप लोगन का का राय है वीडियो के बारे में, जरूर कमेंट करके भैया बहिनी होरी बतावा जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। एक बहिनी के परसों वाली वीडियो में कमेंट आवा रहा है कि अर्पित कश्यप जौन है आईडी है, उनका नाम है, और कमेंट आवा रहा है कि जीजी मुझे बहुत दुख हुआ, मेरा नाम नहीं लिया। तो अर्पित कश्यप के नाम से आईडी जो भी हुए भैया बहिनी, माफी चाहित है, वह वीडियो में सबके नाम लीन गए रहे और शायद हाँ नाम छूट जात है जही के, तो जरूर माफ कर दीन करो आप लोग, सबके नाम लेना इम्पॉसिबल नहीं है। तो बहिनी जौन है आज नाम ले लीन गा, अर्पित कश्यप बहिनी या भैया जो भी हैं। बाकी आप भी कमेंट करके बताओ जाए वीडियो कैसी लगी, ठीक है बहिनी? कमेंट करे के लिए बहुत अच्छे अच्छे, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। तब तक के लिए भैया बहिनी होरी दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।